कस हो? एक ही अबे परे परे चलत हो, कहीं लिखाए दे यहाँ का? अरे, फ्री में जौन है सिस्टम हुआ, वही। दीदी, तोहरे ना बाटेन, तू अपने वाले के लिखा देना मुआ। चला ठीक है हमार, लेकिन फ्री में रहे फिर, हाँ? तीन गदेला होई है। तो उनके तो अलग होई हुआ ना गदेला। अरे घर के तो एक्के हैं। तीनों बहिन भाई सग्गे होए के चाही। सर जी। हाँ। पिछले साल के अकॉर्डिंग अबकी जौन आटे एडमिशन भाई बहुत कम मिलता है, का बात यह है? यार, कौनो कमी है ना उस तरह। कमी तो बहुत ही है, अपने जौन रसीले मैडम के पीछे लग जावे, जौन लड़कन का ध्यान न देवे। अरे यार, दीत तो ध्यान। ध्यान नहीं, ध्यान देत होता तो बतावा, तब की जौन आटे एक महीने में लगभग 470 लड़के एडमिशन ले रहे हैं, अब की 200 पहुँचे पहाड़ होइ गया है। तो अबे चला हेरी जाए ना, होइ जइहें अबे 200। हेरी जाए, हम तो ये कहत है तू ना होए तो छोड़ दे स्कूल, आउब हम संभार लेब स्कूल। ना, काहे छोड़ दी, प्रिंसिपल हम काहे छोड़ दी? हाँ तो या तो फिर रसीला मैडम का हटाए दे स्कूल से। चला देखब, सोचब उनके बारे में। हाँ, तो एकरे बारे में सोचबे करबे। उनके पगार 20,000 देता, हमार सबके पगार 5,000, बतावा। चला, तोहार बढ़ाए देब, लेडीज मैडम है। लेडीज मैडम है। उनके तोहरे में अंतर ना आया है? अरे चला, अंतर नहीं ना। अब भाई मैडम आए होती तबे तक पाँच गदेला बटोर ले होती, तू दू ठी बटोर पाया। अरे तो हाँ, जौन आटे कुल घूम घूम बटोरता भाई, ऐसे कर भिया से रसीले मैडम के लिए आए, हम जाते ही घरी। आज तो बाटे, आज तो चला सथवा पहले हेरी जाए। चला। ये भैया घर में घुसेरे जाता है। भैया हम मास्टर है, गुरुजी। अच्छा गुरुजी। नमस्ते। नमस्ते। कहती आपका नामो का है? मूलचंद। आपके लड़कियों का नाम है? यार पहले आए हा गुरुजी है, इज्जत सम्मान सब कुछ करता ही, लेकिन पहले ई बतावा। हाँ। पहले पूछे के चाही बियाह भा है कि नाहीं। अब यार बियाह भा होए तबे तो लड़कियाँ रही हैं। नाहीं सुने हैं ना, पड़ोसी बताएन कि दुइ गदेला तोहरे वहाँ। हाँ, हाँ, तब। तीन नाम के एडमिशनो करा दिया हमरे स्कूलों में। देखा भाई, एडमिशन के बहुत यह है झंझट। एक जगह हम कराए चुका ही, हुआँ जौन आटे व्यवस्था बहुत बढ़िया बा। अरे हमसे ज्यादा के व्यवस्था दे यार। का का व्यवस्था है तोरे स्कूल में, बतावा? हमरे कहीं एसी तक लागा है। एसी तक? और का? चलत ना है पर। तो कौन व्यवस्था यार? अरे गड़िया में जौन लाग है, उ चलत है, टेम्पुइया में एसी। अच्छा, टेम्पू? हाँ, जौन टेम्पू गदेलो ढोइत ना, ओमा एसी लगवाए। तो ई बताओ, फीस कैसे है, गाड़ी भाड़ा ओड़ा का कैसे है, बतावा? 300 रुपये फीस है। 400 रुपये भाड़ा है। तब भाड़ा दुगना लेता है यार उनकी केस। नाहीं, व्यवस्था एक नंबर के है, बस बैठावे, चटाई बैठावत हैं। चटाई पे? हाँ। अरे यार, 300 रुपया फीस लेता है, चटाई पे आप लड़कियाँ बैठवाओ, बतावता है। चटाइये के ऊपर वो कम्बल मखमल वाला बिछा रहत है। अच्छा। और कहत है, वो टेम्पू में जौन एसिया लगवाए बाटे ना, ओकर 100 रुपया ज्यादा लागत है। और आपस के बात ये कहबे त 100 रुपया कम कइ दिए। हाँ, कहे वाली बात एहमा नाहीं ना, उहे टेम्पू के भाड़ा माफ करा, दुई लड़कियाँ तोहका दीन हम। होत जाए, लेकिन एक लड़किया और देता हो। आ त का जाई, पड़ोसी के लड़किया पकड़ के लाई का? नहीं, जैसे एक बाप के हाँ। तीन गदेला होइए, त एक फ्री रहे, दुई ठो फीस लागे बस। तो भैया, एकरे बरे 3-4 साल इंतजार करे के पड़े। कहो गुरु। बतला था, बतला। तब तक हम हिसाबो जोड़ ली, जौन एडमिशनवा भा है अभी पिछले घर। के के कराए हैं भैया? अरे, जौन झुल्लू रहा, हाँ। उनका तीन गदेला जाता है ना। अच्छा, मान ले, वो खियो हो गया, कस हो? एक खी अबे परे परे चलत हो, कहीं लिखाए दे यहाँ का? अरे, फ्री में जौन है सिस्टम हुआ, वही भी ना। अच्छा, मतलब आवे जात रहा है, आए? हाँ, हाँ। मतलब नमो लिखा है अपन, कभो जाए, कभो न जाए, नमो चलत रहे। एक काम करा, दुई लड़किया के लिख ले हमरो। नमो। फूलचंद। हाँ, आगे? एक एक लिख लिया कूलचंद। कूलचंद। हाँ, सन ऑफ दुइनो में रहे मूलचंद। मोबाइल नंबर बोल दे। ना भैया, नंबर ना देब। ए, तो बिना नंबरे कैसे संपर्क हुआ करे तोसी? संपर्क करे के होए, घरे आया। नहीं, अच्छा, ऐसा करा ना, हाँ। अपने मैडम के नंबर दे दे। मास्टर है कि तू पहले ही बताओ, बताई भाई। देखा, गदेला जैसे जौन दिन ना आइए जाइए, वो दिन संपर्क करे के पड़े गार्जियन से ना। अरे, तबे हम गदेला ना भेजे, जब भेजे लागब, त हम आपई नंबर दई देब। ठीक है? चला ठीक है। तो भाई कुछ देबे फीस ऊस लिखाई भाई? अबहीं कुछ न मिले, आउ एडमिशन कराओ तो मिले जा, अबे लड़किया गा हन अनियौरे। चला ठीक है, अइहें तो भेज दे भैया, स्कूल खुल गया है। बिल्कुल, बिल्कुल भेजब। चला ठीक है। सुन बे, वाह, बैठे हैं, अब उनसे बतला ली के जाने का दुइ दिला मिलिन जाए। चला। जय राम भैया। भैया राम राम। और प्रणाम भैया। बढ़िया है? हाँ, बढ़िया है। कस घर के बहरवा बैठा है? का करी, बहुत गरमत रहा यार। कहते भैया? हाँ गुरुजी। हम स्कूल से आए ही, गदेला उदेला नाम लिखाए दे, बताए दे, लिख ली। कौने स्कूल से आए है? अरे यहीं अपने पारा से। अरे अपने पारा स्कूल कुछ नामो होए। अरे पीपीपी इंटर कॉलेज। अच्छा। हाँ, जौन खुला है। हाँ, अरे जानते ही, जानते ही, जानते ही। अब तू जान ले, जब नाम बताए थे समझ ले। तू बतावा फिर। तो वह होते ना अगर लड़कियाँ ना, तो एडमिशन करा देते ना, व्यवस्था बढ़िया है। लड़कियों तो हाँ, लेकिन अबे इंतजार करे के पड़े गुरुजी आपका। अरे तो कह लेते एक, 10, 15, 20 मिनट बैठ जाते, का दिक्कत है? बैठा रहा हो तनी देर। 15, 20 मिनट ना, कम से कम 3 साल इंतजार करे। दरअसल ना, अबे लड़कियों 2.5 महीने का है, माने। तो काहे 3 साल, 4 साल को होई तो स्कूल भेज सके थे। अच्छा, ये सही कहा था। लेकिन हाँ, एक चीज है। हाँ, मेरे भैया के लड़कियाँ हैं, कहा उनका नाम लिखवा दी। हाँ, अरे बताओ। लेकिन भाई, एक शर्त लिखवाओ। बतावा। गाड़ी घरे तक आवे के चाही। हाँ, बिल्कुल घरे तक आए। कहा तो हाँ, लेकिन पिछली बार जात रहेन कि स्कूल में ना, वही दूरिन छोड़ के चला जात रहेन। अरे नाही, दूरी ना जइहे, हियाँ तक का गाड़ी आई, हियाँ तक। हियाँ तक ना, एकदम मोहारे तक आवे के चाही, हियाँ तक, हमरे डेहरी तक आवे के चाही। एकदम तोहरे डेहरी में हिलाए गया, टच के गदेला नीचे दुआरो न उतरे पइहे। देखा गुरुजी, जनते यहाँ समय खराब चलती है। हाँ, अब लड़कियाँ हुआँ छोड़ के चला जात हैं, लड़कियाँ मान लगे तो बहक गए तब। भाई, सेवार बाढ़ी रहत, लड़के जनते हैं दिक्कत होए, आवे जाए में दूर छोड़बे तो। अच्छा गुरुजी, ई बतावा, मैडम वैडम ना यहाँ का चला आया है? बाटी मैडम। तो मैडम को भेजे के चाही। अरे वो कल निकली हैं हमरे सबके साथ, आज उनका मतलब छुट्टी रही ना, कतौ गए रही। अगर मैडम को भेजा ना, तो हमका लागत ज्यादा लड़के मिले हैं आपको। वह तो हमहू एक कहत रहे, ई लौटा जात रहन मेरे साथ गुरुजी, लेकिन हम कहे चला चला भियान फिर रसीला मैडम के लिए कहो। थोड़ा दाढ़ी वाढ़ी बनवाए रहा करा, थोड़ा अच्छा लागा करा। जानता है, एडमिशन के समय है, सब व्यस्तता है, बाकी सब एकदम मेंटेन का है। फीस उस समय से ना मिलती है का? ना भाई, ये दिन भर ये गदेला हेरत है हम सुबह। यही से यार टाइम, और एडमिशन करे के पड़त है, स्कूल में बैठे के पड़त है। अब छुट्टी भया तो हम सब निकला ही। अच्छा, ये बताओ, स्कूल में का का व्यवस्था है आपके? फुल व्यवस्था है एकदम। फुल व्यवस्था, ये जान ले कि बढ़िया जौन आटे, चटाई बिछा के बैठावा जात लड़कियन का, पढ़ाई ना होत एक पैसा का है, मेंटेन व्यवस्था रहत, लड़कियाँ हमेशा खेलत कूदत रहत है, बस। तो गुरुजी, हम ये स्कूल में अपन लड़कियाँ ना भेजब। अरे का भा? कहो गुरुजी, तू हमरे साथ आया, लड़कियाँ के एडमिशन करे कि छोड़वावे? इनका देखा नहीं तो जौन लड़कियाँ मिलवइयो रही हैं, उहो न मिली हैं। का भा, कुछ गलत बोल गए का? उल्टा काहे बतावत है यार, सीधा बताओ ना ओका। का बताई हम? चाहे दिमाग अंते है का तो? ये वो नहीं रसीला मैडम के चक्कर में पड़ गया, हमका कहते रहे, हमका लगता इनका दिमाग चुक गया है। ये देखा गुरुजी, एक बात बताई, ये सब लेकिन गलत बात आटे भाई। देखा, लड़कियाँ पढ़े जइहें तो उनका संस्कार चाही लड़कियन का। नहीं, सब चीज़ ठीक है भैया, कोनो दिक्कत नहीं है। अच्छा, ये बताओ, मैडम बढ़िया बाटी? हाँ, एक नंबर। तो फिर आओ, वहीं एडमिशन करवा आओ फिर स्कूल में। चला ठीक है, पैसे वैसे लेते हैं। ठीक है। चलते हैं हम सब। अरे चला। वैसे रुक जा, नमो बताए दे, लिख ली जना, आज बात कंफर्म रहे ना। लड़कियन के? हाँ, कै लड़कियाँ? हाँ। एक राहुल। राहुल होइए। एक ही अजय होइए। अजय होइए। एक ही लिख ले श्याम बहादुर। हाँ, श्याम बहादुर होइए। एक ही रामराज। रामराज होइए। बस होई चार लड़के ना। भाई चार रहा, लेकिन एमा एक्के फ्री रहे फीस ऊस। ना देखा गुरुजी, चार लड़के देत ही तो कम से कम दो लड़के फ्री करा। नाही, अगर छह ठे होते तो दो ठे हो जाते। हाँ। अब तीन पे एक फ्री है। चला आया, वहीं बतला ले, हाँ, नंबर, हाँ। नाम लिखे है। छह लड़के करे बहुत मेहनत लागे लेकिन। चला ठीक है, चलते हैं फिर, आवा। ठीक है, चलें। चलते, जय राम। नहीं, बैठे, पानी उनी पी ले। अरे नहीं, जय। दरअसल पानी पिए, लेकिन बिस्कुटवा खत्म बा गुरुजी। कौनो बात नहीं। चला, चला, चला। कितनी गर्मी पड़ती बा ना दीदी? गर्मी बहुत तेज पड़ती नहीं है। हाँ, गदेला पता नहीं कैसे रही है स्कूल में। हाँ। नमस्ते भौजी। नमस्ते भैया। कहते हम स्कूल से आवत है, पीपीपी कॉलेज। कॉलेज से आवत बाटे? हाँ। अच्छा। खातिर बैठ। गदेलो देलो, नाम लिखा दे। गदेलो बाटेन, मगर कॉलेज वाले ना बाटेन अबे। तो? स्कूल वाले बाटेन, छोट छोट बाटेन। हाँ, उहे छोटकन के। तो कहा स्कूल में ना आए, स्कूल से आए बाटे, तू तो कहत बाटे हम कॉलेज से आए हैं। अरे, वो इंग्लिश मीडियम है ना, अभी ना कॉलेज बोला जाता है। अच्छा। कै साल तक लिखबे? एक जै साल के दामन का है। एक की 3 साल के बा, एक की 5 साल के बा, दोनों के लिख लेबे? हाँ, दोनों के लिख लेबे। फीसिया कितना लागे? ज्यादा ना है, 300 रुपये महीने। तो दुई ठी पढ़िए तो ओत्ते लागे? हाँ, तीन ठी हो तब तो एक डिस्काउंट हो जाए। अच्छा दीदी, तोहरे ना बाटेन, तू अपने वाले के लिखा दे नमवा। चला ठीक है हमार, लेकिन फ्री में रहे फिर आए। तीन गदेला होई है। तो उनके तो अलग होई हुआ ना गदेला। अरे घर के तो एक्के हैं। तीनों बहिन भाई सग्गे होए के चाही। अच्छा, फिर तो हइये ना बाटेन अब। इनके एक ही बा, हमरे दुई ठी बाटेन। तो कैसे करबू, ना लिखबू फिर? अब उनके गदेला के पापा का आवे तो पूछब तो बताउबे, पता ना स्कूल सही बा कि ना सही बा। चला ठीक है, आपन मोबाइल नंबर दे दे, लिखवाए दे, नाम लिखवाए दे अपने उनके निरहू के। अच्छा, स्कूलो कहाँ बा, ये बता दे ना, मोबाइल नंबर ना दे। स्कूलो कहाँ बा, ये बता दे। पारा। पारा में? हाँ। चला ठीक बा, अइहें तो भेज देब, जइहें देख ओख लेइहें तो फिर बताउबे। हम कहे नंबरवा मिल जात, तुम्हारे ला फोन के पता कर लेत, आहा कि ना आया। नाही, मोबाइल नंबर तो ना बा। हम सब मोबाइल ना चलाइत। चला ठीक है, तुझे पुराने जमाना में भेजिए था। हाँ, और का, रिचार्ज महंगा हो गया है ना। चला हो, आगे चली दूसरे दुआरे।